जिज्जी, वाह बड़की जिज्जी, का है बैठी है बढ़िया चुपाई मार के, कौनो टहल वहल नाहीं ना, का खाना वाना बनी गा? ओ बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, का है माँ चुपाई मारे बैठे, कुछ बोलत डोलत नाहीं ना। आ बड़की जिज्जी, का भवा? खाना वाना बनाए लेउ बड़की जिज्जी कि नाहीं अबहीं? का करी रे ललकी, का करी बताओ, तहीं बताओ आखिर हमका। जब से हमरे काल से नंदिया आई, आई जान ले हमारी बीती पात मचाए दी। बनाए के धई दिया, खाए लइहे, थरिया खुसकाए दइहे। वही लागी जइहे, पहुड़ के सोइ जइहे। सारी रात सोइहे, सारा दिन सोइहे। कौनो काम के मनई ना, ना कि कौनो काम के मनई हुए, भतार काटी। यही जान लिया, यस जीव जारे बाय हमार। जानी? वही, अब बोली तो हुए झगड़ा, मुला का करी, एक टाइम हम बोली तो ना कुछ। हम कही का करे झगड़ा हुए, अपन जइ दिन रात हुआ रहा, यही अपने घरे, वैसे सब दिन हम इनके करे के बा, वैसे सब दिन हम इनके करे के बा। एक दिन केहू कह देत हमार टहल होई जाए, मुला बहिनी, अकेले नीरा नीर के देखे पर रहैसिउ नाही होत है कि तू यहाँ से वहाँ लुई ना उसकबू, बना बना बढ़िया बढ़िया नीक नीक आइटम बना बना धई दिए और खाए जाना तो करे जनबे नहीं कर तू, तो खराब नाहीं लागत? नहीं कहत या बड़की जिज्जी, ई सहूर तो भाई हमहू के नहीं नीक लगत है। तो बड़की जिज्जी वो कबो नैहरे में ना तोहार नंदिन खाई थरिया धोवत रही, तो वह दतिया ससुररिया पे है। जानी बड़की जिज्जी, तो काल न ससुरे में जौन है लात लागे, हुआँ लात थोड़ा लागे। अब सास जौन है बिटियन का बलाई बा, तन का बैठा है, मुहिल गा के ओर मार के तू भैंसी के थूथुन बैठा, ओर मार के बैठी रहत होइहे हुआँ। कार कराइन का ना कहा, अब बिटिया अगर घर गया हो तो कह के थोड़ा इनका खवाइहे, चार गारी चार बात अलग से लइहे, दइहे। वो तो कहत ही बहिनी ललका यही जान लिया कि 4 बजे हम उठी थी, मजाल नहीं ना कि उठी जाए या साथे साथे गोहने लाग जाए, कार होई जाए, जल्दी छुट्टी पाई जाए। तीन पलरी चार पलरी गोबर होए, वका बहाऊ, बर्तन मांजब, चूल्हा सैतब, तो वही लागे अब सुबह ही खाना बनाओ, तो वही लागे बुढ़ऊ बहिनी खाए के जइहें टहले, गेदहरे खाए के पढ़े लिखे जइहें, जवन है बूढ़ा की ना, जौन हमरे दियावर उवर हैं। आ ये उठिए, तो ये बहिनी चुपाई मार के दतुइन कइ लइहें, चाय पी लइहें, फिर पहुँच जइहें। एक नींद सोए के उठिए तो फिर खाए लइहें। ये कार्य करा, का जानी कहे ससुररिया में करत भतार काटी। यस यह हमार नंदिया। सही में रे ललकी, हम तो बहुत परेशान है यस। न जानी कहिया जाए घर छोड़ के हमार। बहिनी ललका एक दिन कहत रही कि भौजी बहिनी जा बनाब, रहबे कुछ रोज। ससुरे में जाई तो हुआँ बूढ़ा खइहें से लगाई रहत ही। जाए वाक हमार मन ना कहत है। अब वहीं जाब ना भौजी, अब रहबे 2-4 महीना। पहाड़ी ले ठंडी वंडी ले जाबे। हमका कुछ बोले ना बहिनी, हम हूँ हूँ करेन, हम कहेन जा जौन मन कहे तौन करा। जवारी से लगोई हम, होई जाब अलगे, छुट्टी मिली जाए। आपन चाहे यक्का में रहे, चाहे साथे रहे, पर महतारी बिटिया बनइहे खइहे, तो भले रहे, समझ में आई जाए, है नाही तब। अलगे होई जा बड़की जिज्जी, और का करबो? ये यहाँ के खर वहर धरबे नहीं करती है, कुछ करइन का ना कहा, बैठे बैठे खाए कह दिया बस, 1 घंटा का आयु, 1 दिन का आयु, चला चला हुआ, चाहे करा चाहे ना करा। और जो कहा मस, 16-12 मास यहीं रहती नहीं हो जो तू, तो तू का करे के नहीं चाहिए था? अरे जो नैहरे में करिहे तब ससुरे में के होइहे, करिहे। ऐसी ऐसी सहुरे कहूँ न पैठारी लागे, न सास खिया न यही भाई भौजाई के साथे महतारियो बना के खवावे में नहीं। देखियो बड़की जिज्जी, उबिया गए बूढ़ो तहार, जैसे उनका सहूर है। अब बहिनी एक जनी हमरे ऐसे बूढ़ा बाटी, तौनो पे एतना करी थी, लेकिन कहीं हमरी बिटियन का देख के जरत थी, हमरी बिटियन का देख के जरत थी, देख ना मांगती, मुँहे से ना बोलती। जब से हमार बिटिया आई तब से थूथुन हिलगा रहा था, मुँह अरमाए रहा थी, लगे ना बैठती, बनाए लइहे, खाए लइहे, खवाए दइहे, परस दइहे सबका, नहीं तो चलिए छोई पर का, चली जाइए अपने कमरा में चुपाई मार के वहीं बैठी रहिए, टहल रेत करिए, नहीं तो वही लगे वहीं पड़ के सोइहे, बोला मजाल नहीं ना केहू से बोल दिए। का बोली, हमार ना मन का बहिनी ललका त हम ना बोली त जानू, हमार केहू से मन ना का बोले चाले का। का बोले बड़की जिज्जी सस मनई से, का बोले बड़ी लायक ये है। चले उनके गोड़ धोए धोए पिए 24 घंटा तो नीक रहिए। बोले ना सस मनई से सब करे। बड़ी आई बाटी चले उनका हरदम 24 घंटा गोड़े धरा करे तो खुशी रहे। भतार काटिन के। तू हम तो वही तो बनाए के जौन तू खावत हम तो वही तो वह ना करी। बोले तो बड़ी दूर के बात ही है। मटकी, अरे वाह मटकी, ना जानी कहाँ भतार काटी परपंच झले बाटे। के कौनो पता नाही ना। देखत ह बहिनी, खाए खाए बर्तन रसोइया भरे में परा बाटे, बिदबिदान बाटे। एका नाय ना गिलाव बाहर बटोर के मान सैत के धइली। मटकी। या ललकी, इ त लागत है हमार बूढ़ा गोहरावतिया है बहिनी। सही में रे देखी, ऐसे लागत है जाई बहिनी, नहीं तो मरिया खटिया खड़ी बिस्तरा गोल कइ दइहैं। ये तो हमार कंटाइन बुढ़िया बा कि हम का बताई। भगवान इस बुढ़िया केउ का न दिए, केउ का, जैसे हमका देहे बाटे। इतनी कुकुर, इतनी डाइन। नहीं, नहीं जा बड़की जिज्जी, नहीं जान जइहैं ना तो चार गारी दइहैं, कहिहैं भतार काटिन बतलात ही, बतलात ही, चुप्पे चुप्पे, चुप्पे चुप्पे बतलात ही। यानी बड़की जिज्जी तोहरिन जाती हमहू चार गारी पाउब। ऐसे चली जा बड़की जिज्जी, काहे का हमरे लगे बैठ के गारी सुना और सुनावा यहाँ सबका। जा बड़की जिज्जी अपने बूढ़ा के लगे। तो हम कहत ही बहिनी, जान जाए बुढ़िया तो यही जान लिया हमार जीना हराम कइ दे। बैठ के परपंच झलतिया है तो। अबहीं तोहका सुनाए नाय परा का मटकी? का जानी कहाँ ई भतार काटी गई बाटे। एके पता नाही न मिल जात, तेके पिठसवा मूंज कइ दीत मूंज। योन हमरी बिटिया के पटैती मरी जात है। आवत ही बूढ़ा, आवत ही। या हियाँ बैठी यही मोहरवा, आवत ही। जब बड़की जिज्जी बेचारा के गति है बहिनी, ए आपन विपत बना बतावत है तो हमें बड़ी खुशी हुअत है, हमें बड़ी खुशी हुअत है, यही जान लियो बड़की जिज्जी। आई बा नंदिया ना, अब बड़की जिज्जी का गोल गोल नचावती है, अकेले करत करत इनके भूसी खसक जात भूसी, यही जान लियो। घरहू बहरहू सब कुछ करत हइये नहीं, अकेले सब करत ही, तब और का हुए? नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे हो, बड़ा निक लागे हो, बड़ा निक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे। देखत हा भैया बहिनी हर कैसे आनंद आवा पहुड़े पहुड़े। ई सुख छोड़ के परान कहाँ जइहैं बहिनी, ई सुख छोड़ के पहुड़े पहुड़े गौनई होती है गौनई। ना बूढ़ा टूढ़ा बाटी, बूढ़ा टूढ़ा 1 घंटा होइ गया अलार्म लगाए बाटी। अब चली बना के धई दी तो वही लागे खाए की ताई आई जइहैं। भतरिया खा ले, खाए खुसका दे, चल देइहैं हुआँ से। अरे राम हो दैया रे, अरे माई हो, अरे दैया रे। अब बताई भैया बहिनी हरा, केतना मजा आवत है कि नैहरे से जाए के मन नहीं कहा ससुरे का। यही जान लियो कि ससुरे जाए के मन कहा है कहियो। जब से आए तब से हियाँ बड़ा आनंद मिलत है हमें। बस खाली उठ के खाए ली थी, खाए के खतरिया खुसकाए दी थी। बस और कौनो काम रहत नाय हमें कि हमें का कौनो काम रहा, यही जान लिया बहिनी। बस थरिया खुसकाए दी खाए के। हमार भौजी जौनी है बड़ी नीक बाटी, सारी टहल कइ लिया थी, हमका अड़ौती ना कौनो कार्य का। ससुरे में बहिनी यही जान लिया, टहल करत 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 हमार जीव भी आए गा रहा जीव। हम सोचते कब जल्दी ये जेल खाना से निकरे पाई जाई, कब जल्दी भाग जाई हियाँ से। और जब निकरे पाई गए ना बहिनी, तो वही लागे भाग ले हम। हम कहे ना, हम हियाँ रुकब ना, चली जाब, चाहे जैसे चली जाई। है नाही तो का करी, अब जाब ना, एक आध दुइ महीना रहब, भौजी बनइहैं, वहीं बैठे बैठे खाब, इंचा मोटाए आई तो वही लागे जाई। अब बूढ़ा से लड़े मजा आए, बहुत जौन हमका धरे उठाए रहा थे बूढ़ा टूढ़ा। तो भी आएंगे, तोहार जीव न भी आ जाए, क्या के जीव भी आए, जे टहल कराइन का ना मन कहे, कीन करावा पाए जा खाए का, बुढ़िया बनाए बनाए दे दिया, तू भात थरिया का पिया ले लिया, तेल के खुसकाए दिया, खुसकाए दिया, चला सोवा पहुड़ के पलंगा पर चढ़ के। त एतना सुख कहूँ न मिले हो बच्ची, कि कहूँ मिले तुहैं, यहीं मिले, यहीं हमरे घरे, यहीं मिले तुहैं एतना सुख। तोहार माई नहीं बनाए खवइहैं, हमरे गुस्सा लाग जाए, त बनवरिया उ छिन्नी काटू जौन है, वही हमार जीव का गत केहे बाटे। नाही त हम इनका बनाए के पिलाई तन हम अलग होइ जाई, चाहे जैसे अलग होई। और लेकिन ऐसे करिए त इनका अलग होइ जाब हम, इनका हम बनाए के खवाउब थोड़ो। अरे बहिनी, देखी त काहे ताईं बूढ़ा अलार्म दियत रही, नहीं त बूढ़ा और चकरिहैं हथियन की नाही। यही वनहु के सुनी आई पहिले, का करे ताईं गोहरावत रही। इनके तो राज का जाए, इनके राज का जाए, जीव लुकनौ के, भतार काटौ के। आवे दिया मटकना भतार काटौ के, जौन दरवाजा खोल के उछिन भई बाटी, तब आज इनका पिठासा मजबूत कइ दिया। आवे दिया मटकनौ के। ये हथियऊ, ये दरवाजा खोल देइहैं, इनके नाना आय आय खा जइहैं खाना रोजे। रोजे के रोज परक गबा कुकुर। बतावा बहिनी, अबहीं केहू खाए ना रहा, बनाए के अपना पियल लिहिस मटकी, और पियल के थरिया धइ दिए, चली गए घुमंडा मारे, और सारा खाना कुकुर खाई गवा। कहा वहीं टाइम पर पहुँच गए ना मौके बहिनी, नहीं तो एक पवाली पिसान पिसाए के धरे रहे, एक पवाली चाउर पछोर के धरे रहे, उहो लइ जात है ये काटा सब। उछिन्नी काटा मुँह डाल दिया तो जूठ कइ दिया है। बताओ एका का करित? कौने गोरू खवाइत, हम गोरू ना राखे यही। ई मोटकी भतार काटी हमारे एक दिन ऐसे घरौ लुटाए ले घरौ। ई बहिनी दीदी करे में बहुत तेज होइ गए बा। आवे तो बताई वही लागे के। भतार काटी के घूमती है जौन घूमे, आज एका घुमाउब। आवा अम्मा, काहे ताई गोहरावत रहू हमका तू? आई गए मटका ना भैंसिया के दहेउ तू। आई गए उ लड़के, दरवाजा खोल दिया करे ऐसे, खुला फाटक त जावा करा के बंद कइके ना जावा करा। आ तहार नाना आया है, घरे भरे में घर दुआरिया दिया की जाऊ नहीं, तू हमार घर फुका देबू, फूक देबू, बर जाए तो वही लागे, तोहे सलकंत होइ जाए, तहार जीव जुड़ाई जाए मटका ना, भतार काटव नहीं के। हे भगवान, का होइगा बहिनी, का खुए बिगाड़ देहन हम, ई बुढ़िया तने जोर बददान यहाँ हमरे ऊपर। आखिर हम काव कई देहन? का जानी फुरे दरवाजवा हम खोल के चली गए, हमरे ध्यान ही ना रहा, हमें लागत है। तब हमरे बड़ी जोर डर लागती है, बुढ़िया से बोलता यही जान लियो। अब बोलत तो ऐसा ना हुए, बुढ़िया और बिगड़ी जाए हमका। हमरे तो बड़ी जोर डर लागती है। ई ललकी भतार काटी बतलुआवे लाग बैठ के, तो का करी? वही ठैया रुक गए नहीं ललकी के दुआरवा, नहीं तो नवा रुकी था। का करी बहिनी, हमसे और ललकी से बचपना से बड़ी घनी दोस्ती बा। बिगर वसे भतार काटी से मिले हमार जियरे नाहीं मनते। आ उ भतार काटी अउबे नहीं करते हमरे घरे कि चली आवे कहियो, जाए मिली आवे बड़की जिज्जी से। आ हमार जाए के मन कहा था, उ नाही अउते मिले का। वसे का आय अम्मा, काहे तमे गुस्सान यहाँ के आवा रहा घरा, पूरा खुला रहा घरा। हो वही ललकी के लगा अम्मा खड़ी होई गई, हमसे बड़ी गलती होई गई अम्मा, इतना गुस्सा ना अम्मा, का भवा है? तार काटो नहीं के, सारा खाना कुकुरे खाई गए। इतना कहा चाउर आटा नाही जुठारे बस, और सारा खाना कुकुरे जुठार के चला गए। चल के फिर से खाना बनावा, तो वही लागे खाना खाब। तो जवन घर दुआरिया दिए जात हूँ, आज से घर दुआरिया दिए जायू ना का जान ली हूँ। ए अम्मा, बड़ी जोर भूख लागी है, भौजी से कह देतू तो खानवा दे देती, खा लीत। अरे बिटिया, काव खाबू खानवा, काव खाबू? आज तो खानवा कुकुरवा से मोटकी भतार काटी खवाए लीस, ई खवा लीस वही कुकुरा से खानवा सारा। ई बना के खानवा धई के दरवाजा खोल के घूमत है गौना गौना। ई हमार तोहार घर कहिया फुकाए दे बिटिया। ई ना रहा कर तनिका तू ही ध्यान दे रहा कर घर का। बताओ इतना खाना बर्बाद किहिस ई मोटकी भतार काटी। ए अम्मा, गुस्सा ना, खानवा चलता है फिर से बनाए देबे। बनाए देबे अम्मा खानवा, काहे रिसियाती है तने जोर से? अरे तो भौजी काहे घूमे जात हू? घूमे जिन जावा करा, घर ही रहा करा, का करे कुकुर से खानवा खवा लियू? बनाए के धई के चली जात हू। कौन जरूरी बा घर दुआरिया दिया भौजी? बिट्टी हमसे गलती होई गई, अब ऐसे गलती कबो ना होई हमसे। जानू बिट्टी, चलता ही फिर से बना देबे। अब कहूँ जाब ना घूमे हम, केहू के दुआरे मोहारे ना जाबे बिट्टी, खाना बनाए के धई के।